जहिया से चली गइलू छोड़ के हमका, जिनगी भइल दुश्वार हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़े मोर रान हो। ए चंदा, कैसन बाड़े मोर रान हो। ई तो भइया सिर्फ एक कहावत है कि अच्छे लोग के साथ अच्छा होत है। हमें देखत हो कितना सुंदर, कितना नीक और कितना स्मार्ट ही, लेकिन हमरे साथ हमेशा ही बुरा होत है। लड़कियन के तो भइया बहुत सही रहत है, अगर अकेले बैठे बैठे बोर होत रहे, बस कोनो भी लवंडन के लगे मिस कॉल मार दें, टाइम बहुत बढ़िया पास होत है। हम लोग लड़का होई भइया, हमार लोग के खूबसूरती, सुंदरता नाही देखा जात, कमाई देखा जात है, कमाई। आज तो भइया गजब होइ गए, हमरे लड़कवे हमरे सपनवा में आइ गए। हमसे कहत है कि देखा पापा, आपन तू जीव छोटा मत करे रहवा करा, तनिक करियर करे रहवा करा आपन जीव। मम्मी तुहें जरूर मिलिहैं। उनकर माई तो बतावा, शादी बियाह करे बिना हमसे तैयार होइ गए रहिन, लेकिन उनसे के शादी करे? हम तो अपने फुलगेना से शादी करब। लेकिन हमके तो बाद में समझ में आए कि ओ फुलगेनवे के शादी बिना तैयार रहेन। हमहिन बात गड़बड़ा दिहन, का करे, पछतावा तो बहुत होत है हमका। अरे हम तो ओकरे अम्मा के बात समझिन नाय पाएन, हम तो सोचेन ओकर अम्मा कहत बाटेन शादी बियाह हमसे करे के, हम उहे कहन हमके चुरैलियो तोहसे के शादी करे। अच्छा भइया, कैसो कोशिश करके ओकरे अम्मा के तो हम समझान बुझान, लेकिन ओकरे दादा शादी करे बिना तैयार नाही होत है। ओकर दादा कहत हन कि लड़कवा के अंदर तो कोनो गुणे नाही मिलत है। वही हम उनसे कहन, हम कहे देखा लड़का के अंदर गुण मिलब कोनो बड़ी बात नाही होत है। अरे दिल के सुंदरता रहे चाही और लड़की और लड़का के आपस में दिल मिले चाही, बस गुण मिले चाहे ना मिले। गुण तो भइया पंडित के बहन 200-400 रुपया ज्यादा दे दे, गुण तो उन खुद ही मिला देथन। कुल कमी घरहिन वाले के नाही, हमके तो लगत है कुछ कमी फुलगेनवो के है हो। एक दइया ओकरे पास हम फोन लगाएन तो हमसे कहत है कि कल्लू अबे रख दियो फोन, अबे हम रोटी बनावत है, रोटी बना ली तब लगाई। हम 8 दिन से मोबाइल लेके बैठा है, अबे तक फोनवे नाही लगाएस। हमके लागत है या सिलेंडरवा फाट गवा का? हमका भुकभुकी चढ़ा है और तोहे मजाक सूझत है यहाँ। अरे यार कल्लू, इतना गुस्सा मत करो यार। अरे हमहू अपन अनुमान लगाएन हो। अरे यार झिनकू, देखत हो यार, अरे चमेलियो के शादी तय होइ गवा यार, माने हमरे नसीबिया सिर्फ गड़बड़ है का? अरे का कहत हो यार कल्लू? अरे चमेलियो के शादी तय होइ गवा यार। अरे हाँ झिनकू, अरे चट मंगनी पट बियाह, अरे इही 32 तारीख के शादी है ओकर। अरे यार कल्लू, काहे चूतिया बनावत हो यार हमके? अरे 32 के तो महीनवा ही नाही होत। अरे यार झिनकू यार, 30 के महीनवा है, ओमन 2 दिन और जोड़ लियो। अरे हमार कहे के मतलब 2 तारीख का है। हाँ तो एस कहो ना यार कल्लू। अरे लड़कवा का करत है यार? लड़कवा तो भइया अफसोस करत है। अरे भइया कल्लू, अब त अफसोस वो जिंदगी भर करी। अरे यार कल्लू, हमार कहे के मतलब ई है, ओकरे अलावा कुछ और करत है अपन जीवन यापन करे के मारे? अरे भइया, लड़कवा बताए तो रहा हो कि प्राइवेट कंपनी का हम मैनेजर रही, लेकिन यार झिनकू, हमें विश्वास नाही है, हमें भरोसा नाही है। का करे, बहुत लोग बियाहू पढ़ाई पढ़त है, बियाहू नौकरी करत है। अरे ई का होत है भइया कल्लू? अरे तोहार कहे के मतलब हम कुछ समझे नाही। अरे यार झिनकू, तई नाही जनते यार, बहुत लोग जब तक शादी ना भवा रहत न, तब तक कहत है कि हम उ कंपनी के कर्मचारी हैं, हम उ फलाने कंपनी के मैनेजर हैं, हम बैंक के अधिकारी हैं। जैसे सदिया होइ जात है ना, सब कुछ छोड़ छाड़ के घरे बैठ जात है। अरे तौ यार कल्लू सही कहत हो यार, ऐसे अपने छेदिया ना कह दी है। अरे जब तक ओकर सदिया ना होत रहन, तब तक जान लियो, जे जे लड़की वाले ओकरे घरे आवे, खूब डींगत रहे, काहे कि हम फलाने कंपनी के मैनेजर हैं, हमारे पिताजी वहाँ के अधिकारी हैं, हमारा चार तल्ला मकान है। ई जान लियो, एक लड़की वहीं के झांसा में आई के ओसे शादी ब्याह कर लियस और लियास रखस वही छपरा में। सारे के तो मड़हियो सही से नाय बाटे, बारिश होत है तो उहम से पानी टपकत है। अब लड़किया बोलत है कि तोहर चार तल्ला मकान कहाँ गए, तो कहत है यही तो हवे चार तल्ला मकान, रहो यही में। अब भइया शादी होइ गवा बा, अब लड़कियों वाले अब करे तो का करे? और त और लड़किया ओसे कहत है, तू तो कहत रहा कि हमरे बप्पा गाँव के सबसे अमीर आदमी होय, तब उ सरवा छेदिया का करेस, गवा लिया के लड़किया के अपने बप्पा के लगे, कहत लियो मिल लियो हमरे बप्पा से, 105 साल के हैं, गाँव में इनसे ज्यादा उम्र में केहू नाय बाटे, ई जान लियो एकदम अमीर हैं इन उम्र के मामले में। कैसे कैसे लोग हैं यार यहाँ। अरे यार कल्लू भाई, जैसे हम ई कहत हैं कि फुलगेना के पास जब तू फोनवा लगाए रहे, फुलगेना कहिन तोसे कि हम रोटी पोए के लगावत बाटी और 8 दिन होइ गवा, अबे तक तो तोहरे पास नाही लगाइन। अरे हम कहत है कि तुहिन एक बार लगा के ट्राई मार ले। झिनकू यार, तू तो हमके अच्छी तरह से जानत हो यार कि हमरे पास तो पैसा का कमी है नाही। अरे यार, बस मौके पे नाही है यार। अरे यार झिनकू, हम भी कहत रहेन यार, तोरे पास यार पैसा वैसा होई, गूगल पे, फोन पे यार 1000-2000 कइ दियो यार, तोके हम बाद में दइ देबे यार। अरे यार कल्लू, यह बतिया तू हमसे 1 घंटा पहिले काहे ना बताया यार? पैसवा तो हमरे पास बहुत रहा, लेकिन एक मिला के पास ट्रांसफर कइ दिहन यार। अरे यार झिनकू, पूरा पैसवा यार ट्रांसफर कइ दिहा यार ओकरे पास। अरे 1000-2000 तो बचिन होए यार। अरे सिर्फ 50-60 रुपया बचा होए यार कल्लू। अरे उतना ही भेज दे भाई, कम से कम कुछ ही परा रहा है। ई तो सार बहुत बड़ा जल्लाद है यार, 40-50 रुपया न छोड़ी चाहियो पानी के। उतना भेज दिहा यार झिनकू, चलित है, केहू और से जुगाड़ लगाइत है और पैसा। पहिले के जमाना सही रहा भाई, एक कबूतर जियाइ ल्यो, ओकरे गटई में के चिट्ठी बांध दियो, बस फ्रीये में पहुँच जात रहा संदेशा। अब तो साला बड़ा रुपया फूके के पड़ जात है भाई। आजकल तो भैया 240 रुपया डालो रिचार्ज में, कब 28 दिन फुर्र से बीत जात है, पता ही नाही चलत है। हमका तो भैया ई पता करे के है कि मोबाइल का आविष्कार के करे रहा। कुछ करब नाही, उनकरे मेहरारू से सिर्फ चुगली लड़ाइब, और ऐसन चुगली लड़ाउब कि दुनहु लोग में बलभल लड़ाई होए, उनकर पिछवाड़ा लाल होइ जाए। साला जब से गूगल पे फोन पे चलत है, तब से हमरे खाता में एको रुपया नाही बच पावत है। बेमतलब के जब देखा तब भूजत रहत है, उनकहीं हमरे में डाल दियो, उनकहीं हमरे में डाल दियो। बतावा, जीरो बैलेंस के हमार खाता, वो कहत है बेचारा कि केकरे पाले पड़ा है हम। भौजी, अरे ए भौजी। अरे काव है बे, काव ते गटई फारे है सुबेरे सुबेरे? हमका ई बताओ बनवारी भैया, तू भौजी हो? अबे माने ई कौन सा बात है बे तोर? अरे हम तो भौजी के बोलावत है ना, तब तू काहे बोलत हो? अगर भैया थाना कानून के अगर झंझट न होत न, त तोहे हम मिनटों में खर्चा कर डालित। भौजी नाई है, गई हैं खेते में भूसा भरे। बताओ का काम है? बनवारी भैया, एक बात बोली हम? बोल सारे, देखी कौन बात बोलबे तै। वैसे जौन तै बात बोलत है, जहरे ते बोलत है भैया। बोल दे, का बात है? जौने दिन तोहार हम सुबेरे सुबेरे शकल देख लेइत है ना, हमार पूरा दिन गड़बड़ाई बीतत है। अरे कहाँ गए रे? अबे जाहिल जपाट आदमी, ई कवन तोर तरीका होए बे बुलावे के? तोरे दादा माई यही संस्कार देहे हन तोका? अरे बनवारी भैया, तू त रह गयो यार बैले। अरे हम त कलुआ के बोलाइत है। अब बताओ, लड़का है, ओके कोने मेर बोलाई? अरे साला, बनवारी से धोखा, पैंट गिर जात है हमार। अरे पैंट नाही गिर जात है बनवारी, अरे पॉइंट गिर जात है, पॉइंट। अच्छा त अब ई सब बात छोड़, ई बताओ कि का काम है, मुद्दे पे आओ, बताओ काहे हेरत बाटे उनके। बनवारी भैया देखो, इज्जत से सम्मान देबो तो सम्मान पइबो, नाही त अपने दाएं अबहें करेजा दुखाए लगी। अरे गलती होइ गया महाराज, गलती होइ गया प्रभु, ई बताओ कि काहे हेरत हो मोटका के? अरे हम त ये पूछे वाला रहन कि ईटा काहे रोडिया पे गिरवाए बाटा तू लोग? काहे, तोहरे करेजा पे गिरा है का? तुम तो यार बड़े नीच आदमी हो यार। अरे हमका सब पता है, अगर केहू के पड़ोसी अगर ईटा गिरवाए लेने, उनकरे संझा के टाइम वाला खाना नाही पचत है। वही में के तू हो। अपने से तुलना न करतो तो बड़ा नीक रहा यार। अरे हम ई मारे पूछत रहन, जैसे मान ला काम वाम करवाबे करबो घरे, तो हमहू खाली बाटी, जब ये आदमी उदमी करत के हमहू के कैले है। देखा भाई, सबके तू 300 देबा मनई मजूर के, हम तो भाई घरे परिवार के, हमका 250 दे दी है। अरे यार सुक्के, तब तोहें यार एह मेर बतावे चाही न, तू काहे हमें ई बतिया पहिले नाही बताया? अरे त तू हमसे ई बतिया पहिले काहे नाही पूछा हो? देख यार सुक्खे, मनई के तो काम हमें हइये है यार। सुक्खे काम करिहैं, वो तोहरे हियाँ, वो तोहरे बात पे। भौजी कहिहैं तो भले हम रुक जाब, लेकिन तोहरे बात पे हम तो सपना में भी नाही सोच सकित। तै तो यार बहुत बड़ा दोगला है यार। वैसे बनवारी भैया, एक बात हमका ई बताओ, का बनवाइबो यार? अरे शौचालय बनवाउब यार। अरे बड़ी समस्या होत है यार, सुबेरहे सुबेरहे मैदान जाए में। एक बार शौचालय तो प्रधान ही खाई गए। अच्छा। देख यार सुक्खे, बेमतलब का हंसा मत किया कर यार, तू हंसता है तो मेरा पूरा खोपड़ी झनझना जाता है।